जौन का सब ठीक है। ये पूजा होती है। कमेटी सब दिन के बारे यार। हाँ, अम्मा जुड़ाई गे। तो भैया रे, आप सब देखत होइए, यो एक हमरे खेना रसम होत है। दे दे, दे। जैसे कहती, हाँ, मैं ठंडाई गई तो। जौन का सब ठीक है। ये पूजा होती है। कमेटी सब दिन के बारे यार। हाँ, अम्मा जुड़ाई गे। जाए दा कहूँ। हाँ, मैं जुड़ाने। हाँ, मैं जुड़ाने। तनी तेज तेज बोल दे। हाँ, मैं जुड़ाने। हाँ, मैं जुड़ाने। हाँ। अब इनका जुड़वावा। हाँ, और का? हाँ, दुल्हनिया। जुड़ाने, लालू, जुड़ाने। हाँ, लालू। हाँ, अम्मा जुड़ाने। हाँ, दुल्हन जुड़ानू। हाँ, अम्मा जुड़ाने। हाँ, अम्मा जुड़ाने। हाँ, अम्मा जुड़ाने। हाँ, अम्मा जुड़ाने। होई गया। होई गया, होई गया। हाँ, अम्मा जुड़ाने। अब तू सब उठा। अब तू सब जुड़वावा ना। चल। हमको सबको भेज दी, अपना झूठ हो जाती हैं। तो मान ले के तू तो दू जन एक्के मने के जुड़वाओ भैया। करेरे भेजी है ना? हाँ। हाँ, आए? ओए, भैया कह दे तो तू करू। पहले भैया करें। हाँ, हाँ। मोच मोच, अम्मा जुड़ानू। हाँ, बेटवा, जुड़ानी। अम्मी जुड़ानी? हाँ, जुड़ानी। अम्मी जुड़ानी? हाँ, जुड़ानी। अम्मी जुड़ानू? हाँ, बेटवा, जुड़ानी। अम्मी जुड़ानी? हाँ, बेटवा, जुड़ानी। अम्मी जुड़ानू? हाँ, जुड़ानी। अम्मी जुड़ानू? हाँ, बेटवा। बहुत मजे आ रहे हैं। हाँ, जुड़ानू। गंभीर हाथ गिरत बा। अम्मा जुड़ानू। हाँ, जुड़ानू। अम्मा जुड़ानू। ए, सही, सही दिन भैया समझू। हे, देवरान जेठान का खा लियो। हाँ, बात है दुल्हनिया, मारे रखो। अम्मा जुड़ानू। जुड़ानी यही चला। अम्मा जुड़ानू। हाँ, जुड़ानी। अम्मा जुड़ानी न दिया। चला। तू सबके छिड़का। तू सबके छिड़का। सबके छिड़क दे, ओकर बाद लेके हम घरे। अब इन्हों से जुड़वाई दी ना। हाँ, पानिया जैसे लागत है, पर खाना ठंडा हो जा। ये कहाँ कहीं सब भजिए उनका। तो भैया रे, आप सब देखें, दौरी के होत है, फिर कलसा के भा, अब हियाँ लीपा उपा जाए, ओकरे बाद फिर टीका उका जाए। किनारे खड़ा रहा लौंडे। तो आप सब भैया ऐसे ब्लॉग में बने रहें, आप सबका सारा चीज देखे को मिले रमेश भैया की शादी में। शादी हो चुकी है। आप सब तो भैया आप सब देखत होइए गुन्नू के पापा रंग लगावत बाटेन। तो रंग कबो लगवते ना, बियाह के लगावत बाटेन। तो इसमें सब इनके मजा लेत बाटेन। उधर जीजा नंबर मिलाए बाटेन, इधर एक जीजा लगावत बाटेन, मामी रंग लगावत बाटेन सबके। दीदी तैयार होके खड़ी बाटे, सब हवन करे बिना तैयार होत बाटे। तो भैया आप सब देखत होइए होम हो जात बा, सब तैयारी हो चुकी बा होम के। ये प्रेम बार बार सामने नुआई जात हैं, तनिक आरी बगल न खड़ा हो पइहें। उधर बाबूजी खड़ा बाटेन और सब बैठ चुका बाटेन आधे लोग, अबे आधे लोग बाटेन बैठे का। भैया ना अपन नारा बान्हत बाटे। तो इधर पूरा होम करे के तैयारी हो चुकी बा रमेश भैया के शादी के। रामायण खत्म हो चुका बाटे, मतलब समाप्त हो चुका बाटे। तो अब होम होए। अबे हवन कुंड में आग ना जलाई गए बाटे, सब आरी आरी बैठ चुका बाटेन। अबे असल में और सबके इंतजार होत बा, रंग लगावत बाटेन। और इधर रमेश भैया के दुल्हन यानी टीम के मेंबर एक यानी और आई गए बाटेन। बाबूजी, अम्मा, दीदी सब बैठ चुका बाटेन। इधर और सब खड़ा बाटेन, इंतजार करत बाटेन। आवे, गुन्नू के पापा आवत बाटेन। दीदी हमरे लखत बाटेन। रमेश भैया बैठे जात बाटेन। उधर जीजा होम लेके अपन गएन तैयारी करे। तो अब हम सब बैठ चुका ही होम करे, सब तैयार होइके होम करे बैठ चुका बाटेन। गुन्नू के पापा हमरे, हाँ, दीदी, जीजा, पापा और सब होम में जाते बाटे इधर। बैठ जा। बाबूजी वही साइड में चले जगह ना। सब तैयारी हो चुका बाटे पूरा। मोबाइल थामे। आग जलाए चुका बाटेन। हवन में आग जलाए चुका बाटे, सब बैठ चुका बाटेन होम करे बिना। तो आगे के इधर प्रेम जीजा सब खड़ा बाटे। तो इक्के दाम में होम होए, तो इसलिए स्वाहा। सूर्याय नमः स्वाहा। सूर्याय नमः स्वाहा। चंद्राय नमः स्वाहा। तो लाइक, शेयर, भौमाय नमः स्वाहा। बुधाय नमः स्वाहा। गुरुवे नमः स्वाहा। शुक्राय नमः स्वाहा। शनिश्चराय नमः स्वाहा। बैठे बाटेन कुछ। राहुवे नमः स्वाहा। केतवे नमः स्वाहा। शंभवे नमः स्वाहा। ओम त्र्यंबाय नमः स्वाहा। गंगाय नमः स्वाहा। चित्रगुप्ताय नमः स्वाहा। शेषनागाय नमः स्वाहा। कालपाशाय नमः स्वाहा। ओम मैत्रेय नमः स्वाहा। गंगाय नमः स्वाहा। कुबेराय नमः स्वाहा। ईशानाय नमः स्वाहा। चौदशमातृभ्यो नमः स्वाहा। चतुष्षष्टि योगिनीभ्यो नमः स्वाहा। अष्टमातृभ्यो नमः स्वाहा। सप्तघृतमातृभ्यो नमः स्वाहा। दुर्गादेव्यै नमः स्वाहा। महाकाली देवी नमः स्वाहा। सरस्वती देवी नमः स्वाहा। विंध्यवासिनी देवी नमः स्वाहा। कल्याणी देवी नमः स्वाहा। कुंजिका देवी नमः स्वाहा। देवी नमः स्वाहा। अंबिका देवी नमः स्वाहा। महामाई देवी नमः स्वाहा। क्षीर समुद्राय नमः स्वाहा। धरती समुद्राय नमः स्वाहा। सुरेंद्र समुद्राय नमः स्वाहा। शंखपालाय नमः स्वाहा। ओम अष्टादशसहस्रेभ्यो नमः स्वाहा। सप्तविंशतिभ्यो नमः स्वाहा। द्वादशराशेभ्यो नमः स्वाहा। सामवेदादिचतुर्वेदेभ्यो नमः स्वाहा। सप्तसमुद्रेभ्यो नमः स्वाहा। प्रयागादितीर्थेभ्यो नमः स्वाहा। अष्टादश पुराणेभ्यो नमः स्वाहा। सप्तऋषिभ्यो नमः स्वाहा। ग्रामदेवताभ्यो नमः स्वाहा। स्थानदेवताभ्यो नमः स्वाहा। गं गणपतये नमः स्वाहा। गं ज्ञानाय नमः स्वाहा। सत्याय नमः स्वाहा। ये भाई, एकरे कहीं न होए, होते जे धरा आ गया। खत्म हो गया। भाई, ले लिया। मेधायै नमः स्वाहा। भुजायै नमः स्वाहा। ज्ञायै नमः स्वाहा। देवसेनायै नमः स्वाहा। स्वाध्यायै नमः स्वाहा। मातृभ्यो नमः स्वाहा। लोकमातृभ्यो नमः स्वाहा। धृत्यै नमः स्वाहा। पुष्ट्यै नमः स्वाहा। पुष्ट्यै नमः स्वाहा। आत्मराशनदेवतायै नमः स्वाहा। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते स्वाहा। जय देवी चामुंडे जय भूतकाली जय सर्वदे देवी कालरात्रि नमोस्तुते स्वाहा। ओम गं गणपतये नमः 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 स्वाहा। ओम राम चरित बर बनहिन सीता, सम दीन दशरथ तिलक प्रीता स्वाहा। प्रथम राज भवानी, राम चरित बर कहु शिव बखानी स्वाहा। सुनि नारद गिरि मोर अपारा, जय जीवन रावण अवतारा स्वाहा। राम अवतार कथा पुनि गाई, तब शिव चरित कहु मन लाई स्वाहा। राम चरित बर गुण